मत देना मेरी सौतन को, दिल मत देना मेरी सौतन को। बंगला गाड़ी झुमके कंगना, सब दे देना उसको सजना। आग लगे उसके जोबन को, दिल मत देना मेरी सौतन को। हाँ, दिल मत देना मेरी सौतन को। चली हाली हाली दुआरा मोहारा बहार ली, एकरे बाद फिर कपड़ा छाँट ली, कपड़ा छाँट के ओकरे बाद गोबर बहाए दी। और बहिनी, आज हमें गेहूं धोवे के बाबे। ए भवानी परे जाए बहिनी, एक तो अकेल करवैया, इतना बड़ा घर दुआर, यही में अकेले टहल करत करत हमार खीस निपुर जात बा। ला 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 ला। अच्छा भाई, आज हमार मेहररुआ दुआरवे भेटाई गई। घरे में रहत है तो बतुआए के कौनो मौका ना मिलते एके, तो दुआरे बातचीत कैली। मलकिन, हे मलकिन। घरे आई गया? हाँ मलकिन, आए तो गए, लेकिन हमरे थका बहुत जोर लाग बा। इतनी चला हमें खाना वाना दा, हम खाई और चला तिनची आराम कर लिया जाए। ये जान ला मलकिन, कामे पर से आए थे, एकदम थका लाग रहा था। अब काम खतम करके आए गए, चला तिनची आराम कर लिया जाए। अरे तोहार काम खतम होइ गवा बा ना, हमार काम तो अबे खतमे नाहीं भवा। बिना कुल टहल के हमें जीरा थोड़ी छुट्टी मिले वाला बा कि तिनची आराम कर ले। अरे मलकिन, टहल नाहीं खतम होए वाला बा ई कबो जिंदगी में। चला, चला खाए पी लिया जाए, फिर तिनची आराम कर लिया जाए। खाना वाना खा लेब तो हम घुसुक ना पाओ। यही मारा सगरी टहल कर लेई थे, झाड़ू बहारू, कपड़ा लत्ता कुल छाँट छूट लेई थे, तब बकायदे बैठ के खाई थे। अच्छा महाराज, तू ना खाबू तो चला हमही परस के दे दा, हम खाए पी ले, आराम करी। हाँ, जब मन करे तब खाए तू। ए, ज्यादा नाहीं परस के खाई लेता, वही बनाई के धरे है। तू तो एक काम कइके चला, ऐसन लागत है जैसे लड़िया ढकेल के आई है। हमार टहले ना हो रहा था, अबे झाड़ू मारी, झाड़ू मार के चली कपड़ा छाटी, कपड़ा छाट के छते फैलाई, ओकरे बाद चली गोबर बहाई और गेहूं धोए बाटे, आटा नहीं बहाई, गेहूं धोए के डाली फैलाई, ओके झुराई पछोरी बनाई, कहूँ ले जाए के ओके चक्की पहुँचवाई। हटा, हटा, उठ ऐसा खड़ा हो गया आगे में, हमें बहारे दे। जा, जा परस के खाई ले। से लागत इनके खानवा परसे में पहाड़ भवा बा। हटा, जा लेके खा। ये हमार मेहररुआ जवन बा ना, हमार तो जैसे कदर ही नाई करत। कहियो नाई ना कि हम थका हारा कहूँ से आई, सुख से एक गिलास जो पानी पियाई दे। हरदम जब देखा तब चौबीसों घंटा ही टहली में बिजी रहत है। हली के आगे तो मनसेधू क तिनको ख्याल ही नाई करत। हली रात दिन जब होए तब होए, कामई काम, कामई काम इन्हें दिखात है। का बताई भैया, भूख हमरे बहुत जोर से लाग बा है और ये महारानी बिना कुल टहल के है सुनबे न करही। चली अपना परस ओरस के खाई ले, तिनके आराम करी खाई पी के। दूसरे तीसरे हम गोबर माटी भेज के दुआर मोहार मार लीपी थे, चिकन करी थे, तब जब देखा तब उजरा पुजरा रहा थे चारों ओर। ये जोन गड़िया मोटरवा लिया लिया खड़ियावत हैं दुआरवा, यही कुल खनाए जात, खोदाए जात है दुआरवा कुल। आज हमें गेहूं सेहूं धोए बा, बड़ा टहल बा है। आज तो न लीपब, भियान लीपब। अरे मोरे माई रे, कौनो खान दुआरा मोहारा बहार के छुट्टी पाएन। चली तनी जल्दी जल्दी कपड़ा छाँट ले, ओकरे बाद जाई गोबर बहाई। ला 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 ला। अब ई दशा देखा, थका हारा आए, भूख लगी रही, सोचे मोटका बनाए हुई, चली खाई ले। ये खाली वैसे छुच्छे छोला बनाई के धई देन। माई, ए माई। का हो भैया? अरे माई, इतना जोर हमरे भूख लाग रहा, हम सोचे खाना वाना बना होए, लेके खाए के तनके आराम करी। खाली ऐसे अगवे छोले बना बा। अरे नाई भैया, भतवा तो बनाए रहे मोटकी, भतवा दिहे नाई बा। का जनी कहाँ धरे बा, पूरा किचनवे हेरी ना आए, भतवा ही ना मिला। जा देखते कहाँ धरे बा, लइयो खाई, हमरे भूख लाग बहुत जोर से। अच्छा ठीक बा भैया, रुका हम लेके आवत है। ए, का बताई भैया, हमार मेहरारू टहले में इतनी बिजी रहत है कि ओका मनसेधू बहरे से खट के आवत है थका हारा, ओके तनिको मनसेधू के फिकर ही नाई वजह से कि कम से कम सुख से खाना पीना खवाए पियाए दें, कि हमका दाना पानी कराए दें, तब टहल कराएं ना। हमार तो तनिको परवाह ही नाई रहते इनके। भैया, ए भैया। का भरे माई, भतवा ना ले आए? अरे भैया, भतवा तो कुल कुकुरिया खाई लिहिस। मोटकना ऐसे दरवाजा खोल के चली गई रहीन। कुकुरिया पहुंची, अपन बटुआ भरे के भात पूरा खाई ले गई। ले हला ले, अब ना अब बनी, अब ऐसे छूछे छोला हम खाई? तही बताओ माई, कैसे हम खाई एका? अच्छा रुका रहा भैया, हम मोटकी के बोलाई के कह दे तनी बनाई दे भतवा या रोटी ये कुछ भी बनाई दे। पतोहिया, ए माँ मोटकी पतोहिया। क्या देखा, अब बूढ़ा का जनी का घट गया, का जनी के थकता है बोलावे लागिन। महतारी बेटवा हमके कौनो टहल सोझे करे नाई देतन। अरे तनी हियाँ आओ तिनची, काव करत है? ए का या अम्मा चिल्लाती है कब से? पहले के पूछे के बा काव करत है काव नाई? अरे वो हम कहा थे जोन भतवा बनाई के धरे रहे कुल कुकुरिया खाए लेगे। अब भैया हमार का खाए? अरे अम्मा अब का बताई, जल्दी जल्दी खनवा बनाए, बनाए के ढाके। भाई देहन तू खाओ, एकरे बाद जल्दी जल्दी टोप ढाक के चली गए। हम सोचे दुआरवा बहार ली, अब वही में दरवाजा बंद करब हम भुलाई गए। और हमरे जान कुकुरिया खुला पाए, से अपन हिल गए, हिल के कुल बटुआ भरे के भाते खाए ले गए। देखा आटा वाटा थोड़ बहुत चार ठे भैया ताई रोटिया सेक दे, आखिर ऐसे छुच्छे छोलवा खाई हैं। ए अम्मा अब चली हम रोटी सेकी, हैं? हमें गोबर बहावे के बा, कपड़ा आटा छाँटे के बा, गेहूं धोए के ओके फैलावे के बा। तनी टहल बा हमरे जीव के अम्मा, हम रोटी सोटी ना बनावे जाबे। कह दे ऐसे खाए ले छोला वाला, छोला खाए के पानी वानी पी ले। अबे संझा खाना वाना बनाए, रोटी वोटी तो खाइए। हम जाते अब हमके गोहराओ ओहराओ ना। अरे मोटकऊ नहीं त, ई त चली गई। का बताई भैया, कहे दू ठे रोटिया सेंक दे, तवन मोटकी भाग गई। ओके तो हरदम जैसे टहलिए के सुरूर चढ़ा रहा था। अकेले बा, अपन उही करे के रहा था सगरी टहल, त अपन डबर डबर करत रहा था दिन भर। अब करबे का करे हो? अच्छा चल माई, ठीक बा, कौनो बात नाई बा, हम छोलवा खाए के पानी पी लेत हई। अच्छा माई, ई बताओ, हम देखी थे सबके मेहरारू अपने मनसेधू के ताई जीव देहे रहत हिन, पहुँचते मान पानी लेके दौड़ी ही, चाय लेके दौड़ी ही, और बराबर कुल चीज के ध्यान रखत हिन कि हमार मनसेधू कौनो भी चीज से खुश रहे। और ई हमार मेहरारुआ त हमके तनिको भाव ही नाई देत। ई कवन कमी करत है रे माई? हर महीना तो 35-40 हजार कमाई के लेके आवत है, घरो दुआर बनवाए दे, कुल सुख सुविधा भी कई दे है, तबो ई मोटकी हमें नाई मानत जानत। ए बेटवा, तू तो जितना कमात है कुल पैसा लिया के हमें दे देत है। ई बा कि हम अपने पतोहिया के ताई जौन कुछ चाहत है मंगाई देत है, जौन जौन उ कहत है, लेकिन उ कभो जल्दी कुछ मंगबे नाई करत हमसे। तू एक काम करे बेटवा, अपने मेहरारू के ताई खूब बढ़िया बढ़िया गिफ्ट खरीद के लियावा करे, के लिया के कुल चीज गांजे रहा करे, तब उ खुश रहे, तब उ तोसे बोले बतुआए। अब तू दिन भर अपने काम में बिजी रहत है, उ अपने टहली में बिजी रहत है। अब हम का कहबे करी? इंची कभो चाट ओटो के लिया दिया करा, जलेबी उलेबी लिया दिया करा, बढ़िया बढ़िया कभो साड़ी ओड़ी खरीद लिया करा, चूड़ी उड़ी, और ओके का कहते हैं, मेकअप के सामान उमान खरीद के लिया दे देवा करा। लिया लिया बेटवा कुल दे, का जाने उ तो तोसे खुश रहे। हाँ माई, सही कहा थे, जब तक मेहरारू के ताई एक्स्ट्रा खर्चा ना करे तब तक मेहरारू खुश ही नहीं रहतीन। अब माई इहे करब, जोने हमार मेहरारू हमसे खुश रहे। जैसे हम घरे पहुँची वैसे हमरे सेवा पाती में लाग जाई। अच्छा ठीक बा माई, हम छोला वोला खाए के पानी पी के आराम करत हई। खाए होए है कि नाई? हाँ भैया, हम खाए है। जैसे बनाए खलियात वैसे तुरंते लिया के देत है हमके पतोहिया। चला ठीक बा माई, हमें यही खुशी बा। हमार भले का ना ध्यान रखत, कम से कम तोहार ध्यान ते रखत मोटकी। हाँ भैया, खाना वाना बनवत हिन, सबसे पहले हम एक लिया के देत हिन, और सुबह चाय बनही उहो लिया के देत हिन, हाथों गोड़ मीजत हिन, कपड़ा लत्ता छाटत हिन, और मूड़ा उड़ झाड़ बानी देत हिन। चला माई, तब तक नगद बा। ए अम्मा, किंची हरिया घूमा, क्रीमिया लगाई दी मुँह में। अरे रहे दे तू दुलहिन, तेल ओल लगाई दे है, क्रीम श्रीम रहे लगावे के। अरे नहीं अम्मा, यह करा मुँह लगा दे क्रीम उरीम, तो हम मुँह एकदम चिक्कन हो जाए, ते चमकत रहे दूरिये से। अरे दुलहिन, हमें टीक टाक के तो सजाए बजाए दिहू, ए तनी तुहू आपन सज बज लेवा करा, मुँह में क्रीम श्रीम लगाई लिहा करा, मेकअप सेकअप तनी कई लिहा करा रची। ए दुलहिन, तू तो जैसे एकदम बौरोहिया खान बनी रहत हो। अरे अम्मा, अब का सजी बज लेई? देखत हो वैसे दुनिया भर का टहल रहत हमरे जीव के। चली घरे ले बहरे ले टहल करी कि सजी बजी? अरे नाही दुलहिन, टहलियत जरूरी बटबे किहा, लेकिन तनिके सजबो बजब जरूरी बाटे। अरे दुलहिन, अबे हमार बेटउआ आवत है कामे पर से, तनिके सजे बजे रहबू तो तोहे देख के रची खुश हो जाए। और तोहे देखी था ऐसे फुहरियन खान बनी रहत हू हरदम। ना होई शौक सिंगार के सामान तो हमसे बताई दे, हम लियाई दे। काव काव नाई बा तोहरे लगे? लाली, लिपस्टिक, चूड़ी, बिंदी, क्रीम, पाउडर लियावे के बा, बतावा। अरे अम्मा, करवा चौथिया पे अब इतना कुल सामान लिया के दे रहू, वैसे तो कुल धरा बाटे। अरे तो दुलहिन तब काहे नाई लगाऊ तू? लगाई तनी तीन से सजे बजे रहा करा। अच्छा हम जाते भैंसी कोयर खवाई देबे और तनिके तू अपन बाल साल झाड़ ले, मेकअप सेकअप के मेंटेन हो जा। अरे अम्मा तू बैठ, तू कहाँ हुआ जात हो कोयर खवावे? जाते बे भैंसी के चारा पानी कह देबे। तू ही बैठी रहा, बूढ़ पुरनिया होई के इनसे चली हम टहल करवाई और हम चली सज बज के बैठी। अरे दुलहिन, सजे बजे के उमर समय तोहार बाटे, तू अपना सजबे बजबे नाई कर तू। हमें तू ठीक ठाक के मेंटेन कर बैठाई दे तू। दुलहिन चुपाई मार के मेकअप सेकअप कर ले, हम जाते गोरू चौवा के खियाई देबे। चुपाई मार तू अम्मा, बैठी रहा एक जगह। पुरनिया होई के चले टहल करे, हम चली मेकअप सेकअप करी बैठी। बैठी रहा, हम जाते कोयर और खियाओ। अरे हमरे मैया, ई त हमार मोटकी पतोहिया हमार कुछ जना सुनबे नाई करत। ऐसे बनी रही फुहरी यस। अबे हमार बेटवा आए जर मर के कहूँ से, इनके देखे ते आओ झुराई जाए। कैसे अब हम एके समझाई? अतना कहे पे समझबे नाई करते। दिन भर उहे टहली में भिरान रही, दिन भर इनके जिए के उहे टहल लगा रहत। काव काव अकेले कुल कई डरावे। सबके घरे के पतोहुन के देखी त मार नई नई साड़ी पहने, बंगला झारे, लाली लिपस्टिक लगाए, क्रीम पाउडर पोते मुँहे में, एकदम फिट फाट रहत हिन। घर का टहल होई चाहे भूखा परे जाए। एक जनी हमरे बाहिन, रात दिन घर के बहरे के टहले में भिरी रहत हिन, इनके मेकअप सेकअप से कौनो मतलब ही नहीं रहते। सजे बजे के नहीं जौने जिन कहा, दिन भर टहल करे कह दे बस। सच कही तोरे आवन से दुलहिन, घरवा में आइल बहार हमरे। सब कुछ तो ठीक है बा बहिनी, जब से हमार मोटकी पतोहिया आई बा, घरे ला बहरे ला सगरी टहल अकेले संभारी लेहे बा। लेकिन एक चीज के दिक्कत बा, ई हमरे बेटउआ कोरिया ध्यान नाई देत। लिया भैया, आज अपने मेहरारू खुश करे के ताई 1.5-2 लाख रुपया खर्च करे है। खूब बढ़िया बनारसी साड़ी खरीद देहे है, कंगन खरीद देहे है, पाउजेब खरीद देहे है, गटई में का हार खरीदे है सेट्टई, और का जनी का मेहररुआ चूड़ा उड़ा पहिनत हिन, उहो खरीदे है। खूब बढ़िया नगे वाला पर्स खरीदे है, जौने हमार मेहररुआ टांग के जाए बजारे उजारे, मेला ओला देखे। का बताए भैया बहिनी, हमार मेहररुआ त हमरे ऊपर तनिको ध्यान ही नाई देत, दिन भर उही टहले में भिरान रहत है। आज लइ चलत है अपने मेहरारू के बढ़िया बढ़िया एकदम सामान, अब देखते मार एकदम खुश होइ जाए। जान इहे कुल देख ताक के हमें माने जाने लागे। हम तो इहे चाहित भैया, हमार मेहरारू एकदम खुश रहे और बरोबर हमरे ऊपर ध्यान दे, हमहू खुश रखे। चाहे जवन सामान हमार मेहरारू हमसे मांगे, तवन हम ओके खरीद के लिया के देई। लेकिन कबो हमार मेहररुआ कुछ मंगबे नाई करत कि हमें ई लइयावा, ऊ लइयावा, का चाहे, का ना चाहे। हम तो भैया एकदम सौखन मर जाइत है कि हमार मेहरारू हमसे कुछ कहे कि ई हमें लियाई दे, हमें ऊ लियाई दे। बड़ी सिरजनी बा भैया, बड़ी करतबी बा। यह जान ला कि टहले के आके हमरो कदर नाई करत। लेकिन भैया, यह बात बा कि हम अपने मेहरारू बहुत मोहाइत है। ऊ चाहे जवन हमें कह दे, हम ओकरे ताई तुरंत लेके आइत है। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। कहीं दूर परियों की नगरी में जाके मोहब्बत का एक आशियाना बनाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। ला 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 ला। घरे तो पहुँच गया भैया, अब बोलाई अपने मलकिनिया के, ओके बोलाए के कुल सामान दे दे, देखते मान हमार मेहररुआ तो अबे खुश होइ जाए। मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन तनी जल्दी आओ तू। का या? अरे मलकिन, हम आइ गएन। तू तो हमहू देखत है, तू आइ गया, के थक ताय बुलाया है? अरे मलकिन, कामे पर से आई है, भूख ऊख लाग बा, कुछ खाना वाना देबू खाए के? अच्छा खाना, रुका रहा, लेके आवत है। अरे हे मलकिन, अरे तनी रुक, रुक, रुक। तो का होय? अरे थका हारा आई है ड्यूटी पर से, अरे तनी हमार कुछ कुर्ता उर्ता उतार दे, वही लागे हाथ मुंह धोए तब खाना खाबे। हे भगवान, जैसे नान के गदेहरा भा हन, इनका चली अब कुर्ता उतारी हम। अरे भगवान, दुइ ठे हाथ देहे हन, दुइ ठे गोड़ देहे हन, ते अपन कुर्ता ना उतार पइबो? मार के अपन कपड़ा उपड़ा उतारा, हम जाते लेके आए खाना। का बताई हम ई मेहरारू के, एकरे तो जैसे कौनो चीज के दिमाग ही नाई न। सब दिमाग तो बा, लेकिन हमरे के ताई एकरे अंदर जैसे कौनो फीलिंग ही नाई न। अब का करबे करे, इहू गलती नाई न। सगरी टहल इही कपारे रहत है, तब परेशान रहत है दिन भर, तो का करे। अरे हे मलकिनिया, मलकिन। आया, अब जाती खाना लियावे तो फिर बोलावे लागा। अरे ए मलकिन, तिनची सुनबू त, एहर आवा, खाना वाना लियाओ बाद में। दिन भर का भूखा पियासा आई है, खनवा खाए ले पहले, फिर दूसर काम बाद में होए। अरे वाह, लागत हमार मेहररुआ हमके मोहाई लाग। ला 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 ला। ये खाना लेके आई गए, ला खाना खा। अरे मलकिन रह जा, खाना खाए लेब, लेकिन हमरो सुन ल कुछ। हाँ यार, जल्दी बताओ, हमें बहुत टहल करे के बाबे। फिर काम? अरे कामे के अलावा तोहें और कुछ दिखात है? अच्छा मलकिन, काम धंधा के टेंशन छोड़ा, थोड़ी देर के लिए एकदम फ्री होइ जा। क्या एक बैठा हमरे लगे। बैठा बैठा बना, हमें बैठे के टाइम नाई बा। अब बतावा का काम बाटे? रे मलकिन, अब हम कामे पर से आए गए थे, अब तोहें कौन चीज दबाए बाटे? अरे तो तू अपन काम खतम करके आ गया ना, अबे हमार कुल कमवा परे वैसे। कितना काम करत हो तू मलकिन कि तोहार काम खतम होत? का करे के बा अबे? ऐसे जिन पूछा कि का करे के बा, ई जिन पूछा कि का नाई करे के बा। अबे गिनावे लागब ना तो गिन ना पाउबे। मैं गिनावे छुट्टी नाई है। बतावा का के थक ताय बोलावत है? अरे हमार मलकिन, देखा तोहरे ताई कुछ लियाई है। लियाई है? का लियाई है? अरे यार, तू तो ऐसन पूछत हो जैसे डांटत हूँ हमके। तो का यार लियावा देखावा, हमें जाई जल्दी, हम काम करी। अरे महाराज, तनी बैठ जा तू थोड़ा देर शांति से, तो हम देखौबो करी। मार एकदम घोड़ा सवार भई रहत हू हरदम तू। तो जौन देखावे को देखावा नहीं, हम जाई अपन काम करी, हमरे पास इतना टाइम नहीं ना, फालतू में ही हमें बझाए है। ई देखा मलकिन, देखा तोहरे ताई का का लई आई है। अरे वाह, इतना कुल्ला सामान लेके आई है हमरे ताई। हाँ मलकिन, बनारसी साड़ी, सोने कंगन और पैर में का पाजेब, नौलखा हार, चूड़ा और तोहरे मनपसंद का पर्सियो लेके आई है। अरे वाह, तू कितना नीक है, इतना कुल्ला सामान हमरे ताई ले आई है। तोहरे खातिर तो ले आई है मलकिन, और का ई कुल हम पहिनब? हे, बहुत नीक नीक सामान लेके आए हैं। तोहे कुल पसंद बा मलकिन? हाँ और का ना, इतना कुल्ला अच्छा अच्छा सामान बा तबो ना हमें पसंद आए। ते नीक है तू। आहा, लागत हमार मेहररुआ एकदम खुश बाटे, हमरे ऊपर ध्यान दे। अच्छा हे, लियावा दा हमार सामान वामान, ले जाए हम अपन धइले। तू ला पकड़ा खनवा खा। अरे मलकिन, का मार हवान रहत हू? अरे तिनची बैठा 2-4 मिनट हमरे लगा। खाना खाए ले, बोल बतियाए ले, तब ही लागे जाऊ। अरे तू नान के गदेला थोड़ी ना है कि हम बैठ के चम्मचे लाए तोहे खियाई। अरे मलकिन, तू बैठी रहा यहीं हमरे लगा, हम खाए लेबै। अच्छा, बैठ के तोरे लगे हम टाइम पास करी, अतने बेर में तो हम दू ठे टहल कर लेबै। मार के खाए अपन खाना ना, हम जाते टहल करे। बहुत नीक बाहन हमरे हसबैंड, इतना नीक नीक सामान लई आए हैं हमरे के ताई। चलते ऐसे उठाए बक्सा में रख देबे, जब हमरे नैहरे वैहरे बियाह पड़े तो ये पहिन ओढ़ के जाबे। जौने हमार सखी सहेला देखे का, हाँ, इनका हसबैंड ने बहुत मानत मोहात हन। अच्छा, कुछ घटे बढ़े तो हमके बोलाया, जाए के दे जाबे, अब हम जाते काम करे। जा मोटकना जा, जवन घटा बढ़ा ओके देखाते न बा है, खाली रात दिन उहै टहल, उहै काम, उहै काम। ए भगवान, हमार त करम फूट गया, मोटकी के साथे हमार बियाह होई गया। ई त तनिको हमरे ओरी जना ध्यान ही नाई देत। ऐसा लागत है जैसे एकर बियाह हमरे साथे नाई भवा, कामे के साथे भवा। हम तो सोचे भैया अपने मेहररुआ के इतना बढ़िया बढ़िया सामान लेके चली, जौने हमार मेहररुआ देखते मान खुश हो जाए। जौने हमरे आगे पीछे एकदम डोले लागे। कहे कुल अपने अकाउंट में के कुल पैसो निकाल लिया। मोटका के ताई नौलखा हार लिया है, पाजेब लिया है, कंगन लिया है सोने के, बनारसी साड़ी ले आए, मोती जड़ी इनके पर्स ले आए। ई मोटकी के जौन जौन पसंद रहा, एकरे पसंद के कुल सामान लेके आए, ताकि कम से कम हमार मेहररुआ यही से खुश हो जाए। लेकिन तो भैया एकरे कौनो असर ही ना पड़ा। मनसेधू के तो तनिको फिक्र ही ना आवे के, खाली रात दिन उहै कामे कामे के देखात है। अरे हाँ, एक चीज तो अपने जेबो में धरे है, ओके दे के तो हम भुलाए गए। चला कम से कम एक ठो बहाना तो मिला मोटकी के बुलावे भी ना। मलकिन, ए मलकिन। हाँ, का या? ले आई रोटी, चावल, सब्जी कि पनीर, का ले आई? अरे मलकिन, पहले तू आवा तो बताई का लिया एक बार। हमके लागत इनके चटनी पसंद बा, उहे चटनिया मांगत हन। चटनी ले आई, चटनी चटबा? हे भगवान, ई कैसन मेहरारू हमरे पल्ले पड़ गई। पहले हियाँ तू आवा तो बताई। हियाँ आई गेन, बतावा का होय? का मांगत है, का ले आई? चटनी ले आई कि पनीर लेके आई, चावल लेके आई कि रोटी लेके आई कि भुजिया लेके आई, का ले आई? पहले मलकिन तू इहरिया आवा तो बताई थे। हियाँ आई गेन, अब बतावा। ए मलकिनिया, तोरे के ताई कुछ और लेके आए है, ओके तो हम भुलाए गए देवे के दाई। अच्छा, का हो लेके आई है? यह देखा मलकिन, तोहरे के ताई हम सोने के मंगलसूत्र ले आए है। अरे वाह, ई तो बड़ा सुंदर बा है। हाँ ना, पसंद बा तोहे? अरे, इतना निक के बात पसंद काहे न रहे? ए हमरे हसबैंड जी, तू तो बहुत अच्छा है। अच्छा, हेरा मलकिन, हेरा आवा, लिया तोरे गटइया में पहिराए देई हम। लियावा हरिया, हमें दा, हम बाद में पहिन लेबै। अबहिन हम जात हई काम करे। ए लियावा दा, का सोचा था बैठ के 10 घंटा? लियावा दा, हम बाद में पहिन लेबै अबे। ऐसे लागत बा हम गदेहरा है कानो, हमके पहिने ही मंगलसूत्र। खाना खा पहिले, हम जाते पहिन ओहिन लेबा। ओए बहुत टहल बाटे, अब ऐसे 1 घंटा लगाए ना रहा ही। अरे अब का करे जाती है? अरे अबे कपड़ा प्रेस करे के बा, जाते कपड़ा प्रेस करे। हे भगवान। भगवान न भगवती, लियावा दा मंगलसूत्रवा, जाई हम यहाँ से। हैं, नहीं ते। हमार पतिदेव हमके इतना मानत मोहातिन, इतना मानत मोहातिन कि कितना नीक नीक हमरे ताई सामान लेके आए हैं। चलते ले चला धई देबे, जब कोई काम धंधा कहीं फुर्सत पाई जाबे, से फुर्सत मिलत ना आवे, जब घासी जाए लगब तो पहिन के जाबे। हाँ, ई लेके चलबे ललकी दखिनाई देखाऊ। नन देखी तो देख के जर बुताई ही कहीं है, देखा बड़की जीजी के हसबैंड इनके ताई मंगलसूत्र लिया है सोने के। यह दशा देखा, जेके पहिन के देखावे के ओके देखावते ही नहीं है। तिहे दुनिया भर में मेहरारू के देखावे। का बताई भैया, हमरे कुछ समझ में नहीं आवता। अरे भाई का करी ददाई, हमार तो करमवा फूट गया वजह से। सोचे तनी बढ़िया बढ़िया सामान लेके चली, जौने हमार मेहरारुआ देख के खुश हो जाए और हमरे ओरी ध्यान देवे लागे। तवन तो भैया एकरे कौनो असर ही न पड़त बा, कौनो फर्क जैसे नहीं पड़त बा। गइन मोटकना अब तो और लौटी ही न जल्दी। भूख लाग बा भैया बहुत जोर से, चली खाई होई और चल के आराम करी। ई तो कौने जिंदगी में इनकर काम धंधा खत्म होत है। देखत या भैया बहनी लोग, ऐसन लागत जैसे ही हमार मेहरारू हवई नाई की ही। ऐसन बुझात जैसे हमार नौकरानी है, टाइम टाइम से मैं जौन जरूरत बा लिया के दे के चली जात है। मेहरारू तो जैसे कौनो चीज के ज्ञान है बुद्धि नाई बा कि अपने मरद के कैसे समय दे जात है, ओकरे लगे कैसे बैठ उठ जात है, हंस बोली जात है। अब का बताई भैया, हम बहुत परेशान है। इतना अरमान लेके चला रहन भैया, सारा अरमान हमार टूट गए, सब पानी में बह गवा, हमार भूख मर गवा, हमसे खाना अब ना खवाए। दिल के अरमान आंसुओं में बह गए, दिल के अरमान आंसुओं में बह गए। हम शादी करके भी तन्हा रह गए, दिल के अरमान आंसुओं में बह गए। अरे दादा रे दादा, अब तो मजे के रात होई गए। अब तक तो हमार मलकिनिया काम धंधा के छुट्टी पाई गई होए। अरे ए मलकिन, मलकिनिया। का होए? अरे मलकिन, कुल काम धंधा के फुर्सत पाई गई हूँ, हियाँ आवा तनी। अरे का हवई? बोला जल्दी। अरे मलकिन, होइ गया सारा काम धंधा खतम होइ गया? कवन काम होइ गया? अबे कुल हमार काम फैला बा एहर ओहर। अरे महाराज, अब रतिया में कौन टहल करे जाती है? राती होइ गई? अबे कहाँ 12 बजी बा? अरे चली पहिले अबे किचनवा में पूरा बर्तनवा छिछियान बा, ऐसे फैला बा है। ओके माजी धोई, झाड़ू वाड़ू लगाई, पोछा लगाई, गैस पोछी, तब जाए के कहूँ फुर्सत पाऊ। पाए मार के ओलरा, हम जाती काम करे। जब देखा तब हरदम गोहरौते रही। और हाँ, खनवा नाई खाए, वैसे हुई ढाक के धरे है, ले आई, खाबा? नहीं, आज हम ना खाबे, हमरे भूख नाई ना। आज हम खाब ना मलकिन, हमार पेट एकदम भर गया बा। तोसे एक दाईं ना हजार दाईं कहे, बाहरे के सामान ना खावा करे, बाहरे के सामान नुकसान करत है, घरे के सामान नहीं खवाते तोसे। अच्छा ठीक बा, है ना खाबा त कोनो बात नहीं ना, ले चलते धई देबे, सबेरे चलाए दे भैंसिया के। हे भगवान, एको दाईं मोटकी गदहिया नाई पूछिस कि काहे खनवा नाई खाया। भूख के मारी हमार परान नाचत बा, लेकिन इनके मोटका के जाति हमें खाए के मन नाई करता। जब देखा तब दिन रात वही कामे काम, एकरे कामे से तो हमरे जैसे चिढ़ होइ गया, चिढ़। बरबरा ना, चुपाई मार के सोवा। जा मोटका जा, जा काम करा। एहमा इहू कोनो गलती नाई न। खे बूढ़ महतारी हमरे हैं, ओ परेशाने रहत हिन, नौक सेवा पानी करे के रहत है। मजना धोना, खेती बारी, गोरुआरी, बछुआरी, सब कुछ टहलिया त हमार मेहररुए करत है। तो स्वाभाविक बात बाटे भाई, उ परेशान रहे कामे के ताईं। लेकिन भैया, यहाँ तो इहो बतिया बा, कामे के अलावा तो हमरो ध्यान दे चाहे नहीं। हे भगवान कल्याण करा, हे प्रभु नाथ दया करा। मुझसे मोहब्बत का इजहार करती, काश मेरी मेहरी मुझे प्यार करती। घंटा भर होइ गया, हमार मेहररुआ अब काम उम करके फुर्सत पाई गई हुई, खलियाए गई हुई। लिया गोहराई त। मलकिन, ए मलकिन, मलकिन हऊ हो? तो मारे हन एकदम आफत कइ देहन हमरे जीव के। का हो हरदम हरदम चिल्लात है? मलकिन फुर्सत पायू कि नाई? अरे अबहिन कहाँ फुर्सत पाई गई? अबे गैस पोछे, बर्तन धोए है, अबे नीचे पोछा लगाए बा है। अच्छा माने 10 मिनट में होइ जाए ना? हाँ, 10-15 मिनट लागे, लेकिन तू ओकरे ताई काहे परेशान है? तू सोवा ना, तू काम पर से आया थका माना है तो सोवा, सोवा। अबे हम आओ अपने टाइम पे सोई जाबे टहल कई के। अच्छा मलकिन, सही में 10-15 मिनट बाद तू आए जाबू ना? हाँ, हाँ, अबे मैं 10-15 मिनट बाद जब काम खतम हो जाए तो हम खुदे सोई जाबे। तबे घरे आ जात हन ना तो हमारा काम और नहीं सरियाते। हैं, नहीं तो जब देखा तब हरदम हरदम बोलावते रहत हन। धन्य हो गृहलक्ष्मी, धन्य हो, तोहे पाई के तो हम धन्य होइ गए, हमार जीवन सफल होइ गवा। अरे बाप रे बाप, हे भगवान, ई ससुरी अंघौइयो नहीं लागता। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। ला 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 ला। अरे दादा रे दादा, 11 बज गया, अभी तक हमार मेहररुआ फुर्सत नहीं पाएस। मलकिन, ए मलकिन। का या माँ हरदम हरदम चिल्लात रहत है? बिना की चुप मार के सोए, हरदम कोई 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 लगाए रहत है। टहल करब एकदम मारे एकदम भारू कइ देहे है। ए मलकिन, 11 बज गया, इतना रात होइ गया, भाई आए के सोई जा। ए तो तू थका माना, तू सोता काहे ना? तोहे कौन बड़ी टेंशन लाग बा हमार चिंता करे है? तो कपड़ा पहन के चल जाबा और निकाल के ऊपर फेंक देबा। तो छांटे के बा, झुरवावे के बा, फैलावे के बा, उठाए के धरे के बा, प्रेस करे के बा, उ कुल जिम्मेदारी तो हमार रहत है ना। कपड़ा कुल प्रेस करत रहे है, आधा परा बा, आधा बे करे है। तुम तब से बीचे में चिल्लाई लागत का जनी का। ए मलकिन, राती के 11 बजत है, चल के आवा, आराम कर, रहे दे, भियान प्रेस करू। तो का होई गई 11 बज गया? रोजे तो 11-12 बजत है। तो अबे तक खानवा नहीं खाए, तू तो बहरे से खाए के आए, तोरे पेट में गैस बनत, तू खाते नहीं है। अरे इतनी हमार भूख लाग बा है, लेकिन तबो हमरे जिए के नहीं छुट्टी बा। चला थे कुल कपड़ा प्रेस के चौपट के धई देवे, तब वही लागे खाना खा, तब आई के सो। 12 बजे तक हमार नियम बा, 12 बजे से पहले हम छुट्टिए नहीं पाई। जैसे नन्हवा के रहे रहत हन, हमेशा अम्मा अम्मा लगाए रहत हन, वैसे तो हूँ दिन भर मेहरी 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 लगाए रहत है। ए मलकिन, अब का बताई, तू तो हमार बतिये ही नहीं समझ पावत हऊ। अच्छा, अब समझेन। चाय पीबा का? एक कप बनाई लियाई? नाही मलकिन, इतनी रात की न जानी के चाय पिए। हाँ, चाय ना पीबा त काफी पीबा? काफी बनाई के लियाई काफी? ए महारानी, हमें काफी वाफी कुछ ना चाहे, तू आके बैठा हमरे लगे ही बस, के हम खाली देखब बैठ के ऐसे। ले आ, ले, ले बहिनी, जैसे हम परदाही पिक्चर है, हमें बैठ के देखी। मजाक ना करा, चुपाई मार के तू सोआ। अब हम जाए अपन काम कई के आई, छुट्टी पाई तब सोई। मलकिनिया सुन ले, हिया आओ, हिया आओ। अब का होई गे? ए हमार मलकिनिया, हमार कहे मतलब हो तो हमरे लगे रहो ही। भगवान, ये तो ऐस कहत बहन जैसे लागत हम दूसरे के किहाँ रही थे। ए दिना रतिया तोहरे लगा रही थे, कहूँ अंते रही थे का? रोज इनके साथे रही थे, तबो ना इनकर मन भरत बा। बोलाया ना जल्दी से, अब हम काम निपटा ले तब आई। ए, हरदम हरदम डिस्टर्ब कर देत है। फिर चली गई मोटकी। लागत है हम अपने मेहररुआ के टाइम नाई दे पाई, जिससे हमार मेहररुआ हमके ध्यान नाई देत। अब दिन रात अकेले बेचारी घरे में कुल बहरे ले काम करत है, हम चला जाई थे ड्यूटी काम करे। बहरे से थक के चला आई थी, घरे में थकी रहत है। ई कुल से जान ला मामला हमार गड़बड़ाता। आज से ड्यूटी जाना बंद, अब दिन भर यहीं घरे रहब, अपने मेहरारू फुल टाइम देब, तब तो हमार मेहरारुआ खुश होबे करे। ड्यूटी फ्यूटी जाना बंद, अब हमार मेहरारू खुश होइ जाए तबे हम काम पे जाबे। चला, कम से कम सोइ तो गएन। 12 बज गए बहिनी, 12 बजे छुट्टी पाइत है रोज हम। अरे मोरे माई रे, करिहइयाँ एकदम जैसे उखड़ जात है टहल करत करत। लिया सोइ जाए बहिनी, नाहीं सुबेरे उठे न पाए हाली से। अरे मोरे माई रे, एकदम भिनसार होई गे बहिनी त। हे हो, हे, हे सुनत है हो? हे हस्बैंड जी, हे। का हुआ मलकिन? आइ गयो, 12 बज गया। अरे हस्बैंड जी, 12 नाई, सुबेर होई गया, सुबेरे 6 बजत बा है। तिया तू सोई गे रहा त हमें आए ना, त हम कहे का अब जगाई, हमहू सोई गे, हमरो थकाई लाग रहा बहुत जोर। तो उठा जा, दतुन मंजन कुल्ला करा, और फिर आ अपन झाड़ा ओड़ा। और आई के नहाए धोए के फ्रेश व्रेश हुआ, हम चलते ही नाश्ता उस्ता बनाओ फटाफट। का हुआ नाश्ता? अरे आराम से बनाओ, जब मन करे तोहर तब। ड्यूटिया जाबा ना, नाश्ता उस्ता कइके टिफिनिया ना ले जाबा? नाही मलकिन, आज हम कामे पे ना जाब। काहे कामे ना जाबा हो? हाँ? कामे काहे ना जाबा? अरे मलकिन, हमरे कंपनी में छुट्टी होइ गया 12 दिन के। हमरे कंपनी वाले कहेन कि जा एंजॉय करा 12 दिन अपने परिवार साथे। अरे वाह, ई तो बड़ी बढ़िया कंपनी बा है, 12 दिन के छुट्टी दे देस, वो परिवार के साथे रहे के ताई। हाँ मलकिन, अब 12 दिन ही रहब घर ही तोरे साथे। चल अच्छा ठीक बा, तब छुट्टी बा त आराम से सोवा, हम जाई काम करी। चला भैया, अब तो दिन भर ही रहब, अब तो हमार मेहररुआ हमरे ऊपर ध्यान दे। अरे हंस के तू बोल तू जो एक बेरिया, हम मरी मरी जाइत हजार बेरिया। अरे अम्मा, तोहरे खांसी आवत का? हाँ दुल्हन, का जानी काहे रतिया से खांसी आवत बा। एक मारी अम्मा तोहके मेनहा करीत कि ठंडा पानी मत पिया कर, लेकिन तू मनतू ना, जाबू है नलका चलाई के पानी पी लेबू। एको दाईं जो हमें गोहराए होतू तो का हम पानी गरमाई के न ले आई होइत? अरे दुल्हन, हम कहें कि थकी रहत हूँ दिन भर, का तोहे गोहराई। अच्छा, हला ला अम्मा, गरम गरम चाय पिया, अबे थोड़ा आराम मिल जाए। हम जात हेबे नून पानी गरमाई के लेके आए तोहरे ताईं झट से। लिए ले, का जानी कौन आफत इहो आई गे, का जानी के फोन कई देस तब से। हेलो, हेलो, हाँ बहिनी चंपा कली, और बहिनी भले है? हाँ दीदी, हम भले है, ई कहत है ना कि आज हमरे बिटिया के बर्थडे है, चली आयो। चला ठीक बा बहिनी, चली आओ, फिर का करबे, टहले समय फुर्सते ना मिलते। अच्छा दीदी, टाइम ना होए, तुहे बताई दिहू। अरे नाही बहिनी, टाइम त नाई बा टहले के आगे, लेकिन तोहरे ताईं टाइम जरूर निकालब। अरे बहिनी, हम अपन सब औकात कइ के तोहरे बिटिया के बर्थडे में आयु। हमार इकलौती बहिन हऊ बहिनी, त तोहरे ताईं हमार जान हाजिर बाटे। तोहरे ताईं अगर हम ना समय निकाल पाउब, त केकरे ताईं समय निकाल पाउब? टेंशन मत ले बहिनी, आज हम समय निकाल के आउब तोहरे घरे चाहे जैसे। ठीक बा दीदी, फोनवा रखत है, चली आउब, अंते फोन लगाई दी। ठीक बा बहिनी, धरा फोनवा, हमें आइब। हाँ दीदी, धरत है, लेकिन भुलायु ना, चली आउ सझवा ला। अरे बहिनी, सझवा के बात करत हो, हम वहाँ दोपहर वाली चली आइब। अरे दीदी, तू टहले जब फुर्सत पाबू तबे ते आऊ दोपहरे। देख लू बहिनी, हम बर्थडे मनाए से पहले तोरे यहाँ न पहुँच जाए तो कहू। हे अम्मा, ई कहत है कि आज हमरे बहिनिया बिटिया के बर्थडे हो तो चली जाई? जा, चली जा दुल्हन, अब बोलाए ही ना तोरे प्रेम से तो जाहिन पड़े ना। अच्छा ठीक बा अम्मा, जाए उन्हों बता दी तो तैयार होके जाई थे। चला भैया, 12 दिन के छुट्टी ले ले है, अब 12 दिन घर ही रहब। अब हमार मेहरारू हमरे लगे आए। अरे वाह, बड़ी लंबी उम्र बा, नाम लिहक मेहरानी हाजिर। अरे, सुनत है हो, हम ही कहत है ना। हाँ, हाँ, का कहती है? ये कहत हूँ ना कि अब काम धंधा के फुर्सत पाई गई, अब तोहरे लगे बैठब। बैठे वैठे ना आई है हम, हमरे बहिनी के बिटिया के बर्थडे हवे, तो हमें जाए के बाटे हुआँ, हमके पैसा वैसा दे दे। एकर बर्थडे? कहिया बा बर्थडे? कुछ पैसा वैसा, कुछ सामान उमान खरीद के लेके जाओ कि नहीं? कौन का के गिफ्ट उपट ले जाओ, कपड़ा लत्ता ले जाओ, मिठाई सिठाई ले जाओ। हाँ, हाँ, मलकिन, ठीक बा, ले जाओ, कुल ले जाओ, लेकिन बैठबू हमरे लगा 10-15 मिनट। तोहरे मारे हम छुट्टी के है, तवन तू हमें छोड़ छोड़ भागी रहा तू। का? का कहे? अरे, हमार कहे के मतलब 10-12 दिन के छुट्टी बा, कम से कम जय दिन घरवा बाही, तय दिन तो हमरे लगा रहा। अच्छा, ढेर बतियावत है, नाही हम तोरे लगा नाही रही। अब मुंह बंद करे रहा, हमें चुपा मार के पैसा दे, हम जाई बर्थडे हुए खरीदारी करे। अरे तो बर्थडे संझवा के मनाई जाए ना, तो संझवा के जायू। काहे, बहन के यहाँ बर्थडे मनाई जाते तो का बहनी के यहाँ रच के सो के नहीं जा सकित? ए भगवान, सबके तोहे ख्याल बा, लेकिन हमरे ख्याल नाहीं रहत तोहके। अरे नाते रिश्तेदारी जोगाए से जोगाई जात हन, उनके सबके यहाँ ना आउब जाब तो वो सब हमरे यहाँ आई हैं। तो बकवास ना करा, लिया पैसा दे हम जाई। सब हम जात है, हमरे मोबाइल में पैसा भेज दिया, हम खरीद लेब। अरे बापा रे बापा, फिर चली गए मोटकी। हमें तो लागत हमार मेहररुआ दिन भर टहलिए में भिड़ान रहत है, यही से हमरे ऊपर ध्यान नाई देत। आज चलत है घरे ले बहरे ले, जितना कुल टहल बा हम कुल कई ना आऊ, ताकि हमार मेहरारू बर्थडे में से आवे तो एकदम फ्री रहे, फिर हमरे लगे तब बैठे। सारा काम कई डाले रहा तो हमार मेहरारू खुश होई के आई के हमरे लगे तब बैठे। चलो बनवारी बेटा, लग जाओ काम पर, जब काम करोगे तभी मेहरारू खुश रहेगी। अरे मोरे मैया रे दादा, इतनी नगद सब्जी बनी रही कि इतना नगद सब्जी हम कबो जिंदगी में खाए नाहीं रहे। आलू गोभी मटर के सब्जी इतना बढ़िया बन सकत है, हम तो आज तक जनते नाहीं रहे। हमहू ऐसे सब्जी बनावा करब। का बताई बहिनी, दोपहरे से चली गए हैं, सगरी टहल अब ऐसे परा होए। चली हाली हाली टहल करी घर के कुल जौन परा बा है। अब करबई का करब बहिनी, एकदम साँझ होइ गवा बाटे। अब जौन कई पाउब कई पाउब बहिनी, नाहीं तो छोड़ देब, वैसे बिहान करब। आई हमरे बहुत जोर लाग बा। यहाँ बहिनी डीजे सीजे बजत रहा, खूब जम के डांस किया है। तो नाचे गाए है, कूदे है बहिनी, गोड़वा ओड़वा जैसे एकदम सनसनात बा है। चलत है बहिनी, अबे बेडे पे जो पड़े ना कि सोई जाब। काम धंधा जाए बहिनी भाड़ में, काम धंधा बिहान करबे। तनके हमरे हिम्मत ही ना बा, का काम करबे। बहु मजा आया बहिनी, बहु मजा आया। इतना गाना बजा, इतना डांस किया, पूछा मत। दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़िया को डाले दाना, हाय राम कुड़िया को डाले दाना। घर के सारा काम कइके एकदम फुर्सत कइ देहे है। आज हमार मेहरारू बर्थडे में से आए तो पूरा समय हमरे साथे रहे। हाँ। अरे आई गयो मलकिन। हाँ, आई तो गएन। देखा मलकिन, आज तोहे कुछ करे के नाई बा, घर का सारा काम हम कइके एकदम फिट कइ देहे है। और वो जौन धोती तू नहाए के धइ के गई रहो हरियरका साड़ी, वो हम छाट ओट के लेके गए फैलाई आए। बस आवा तू आराम करा, हमरे साथे रहा। इतना बढ़िया किया जौन सारा काम कइ दिया, आज हमरे थकाई बहुत जोर लाग रही। नींद इतना कस के लागत है कि एकदम हालत खराब बा। सोई जाते, तू सोई जा आराम से, रजाई उजाई ओढ़ाई दी है। हे भगवान, गई भैंसिया पानी में। इतना अरमान लइके बैठा है, कब्बे से इनका मोटकना के राह जोहत है, और ये मोटका वो आए के भैंस यस पसर गई। मोटकी, हे मोटकी। अरे मोटका, उठ के बैठबू तनी। हम ना उठ के बैठबे, हमरे थका लाग बा बहुत जोर से, सोई जा तू। का जानी का बैठ के खपड़ोए बरबरात हन। ए मलकिन, उठ के बैठे, तनके बोल बतियाई ला हमहू से। का बोली बतियाई? हमरे थका लाग बा, मैं सोवे ना। ए भगवान, अब तो होई गया हमार कल्ले कल्ले यार। जा मोटकऊ मारू, तू एकदम हमार जिंदगी तबाह कइ धइ दिए हो। रोज कहत रहे मोटकी काम करे बा, काम करे बा, आज काम हम कइ के फुर्सत दे दे, तब वो मोटकनी खर्राटा मार के सोई गई। जा सोवा मोटकऊ, जा सोवा, अब ना उठाओ, हमें तो लागत है अब हमें कुछ दूसरे जुगाड़ लगावे के पड़े। अरे मोरे माई रे, ई त भिनसार होइ गवा। अरे दादा रे दादा, अरे बहिनी, हमरे पति देव कहाँ गएन? अच्छा, रतिया के हम इतना थका लाग रहा हमरे, डांस वांस के रहे, सोई के हमें पता ही नहीं चला कब भिनसार होइ गवा। हमरे पति देव आज हमसे पहले उठ के चला गएन। चली बहिनी, हम हाली हाली कुल घर का काम धंधा कर लेई। हलो ना कुछ कह रहे बहिनी, आज सुबेर होइ गवा। छपरा पे बोले चिरैया, आज परदेसी अवैया। घर ओर तो एकदम बढ़िया साफ कर दिया, दुआरा बहार ले, तब जाई नहाई धोई। छपरा पे बोले कोयलिया, आज परदेसी अवैया। ला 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 ला। लगावा मोटकऊ झाड़ू अब ये जिंदगी भर, लगावा ऐसे, तोहरे जिंदगी में ये झाड़ू लिखा बा। अरे, ई अगवा के आइ के खड़ा होइ गवा? अरे, ई का किहे तू? हमरे रहत में तू दूसर बियाह कइ लिहे? का करी मोटकऊ, तू हमके तीन चौ भावो नाई देत रहू, तो करी ना दूसर बियाह। अरे मोरे भैया हो, ई तू कल का कह दिया हो दादा? अरे मोरे भैया। ए अम्मा, अम्मा हो, ए अम्मा। का भरे पतोहिया? ए अम्मा, देखा अपने बेटवा के सौर, हमरे रहत में दूसर बियाह कइ के लइके आएन। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। त हम का करी मोटका, तब त हम कहत रहे कि तनके पतोहिया मेकअप वेकअप कइके फिट फट रहा कर, त सजी बजी रहा कर, हमरे बेटउआ के ऊपर तनके ध्यान देवा कर। अब त सुनबे नाई किहू, त अब का कहत हऊ हमसे? जा अब हुई अपन झेला। माई ऐसे खड़ी रहबे, लियाव आरती उरती उतार अपने नईकी पतोहिया का। लियाव का स्वागत वागत अपने नईकी पतोहिया का। आरती ना, अब ये झड़ुए ला इनका स्वागत करब, ये जान लिहे। एक ना इनके जहाँ से लेके आए, वहीं ले जा पहुँचाई आवा। का कहू मोटकऊ, इनके ले जाई पहुँचाई आई? अरे इनके ले आए हैं हम अपन धर्म पत्नी बनाई के, हमार वाइफ हैं, अब ये नहीं रही हमेशा हमरे साथे। केनिया कुकुरिया धर्म पत्नी नाई हो तोहार, हम है तोहार धर्म पत्नी। कैसन धर्म पत्नी हो तू? कबो पत्नी के धर्म निभावत हो? कबो ध्यान दिहू अपने पति पे? अरे खुशी के बारे में कबो सोचू हा? खाली तोहे उहे रात दिन काम, उहे काम, उहे काम, सरवा रात कामे काम। चिंता मत करा मोटका, तोहे काम ढेर पसंद बा ना, तो तू ही घरे में काम किहू, हम यह घर से तोहे निकालब ना। नौकी जवन बा, हमार रहे रानी और तू रहू नौकरानी। तू करिहा घर का सारा काम और हमार मैडम जी करिहे आराम। मोटकी, आगे से बगल हो, लेके जाए अपने मेहरारू के कमरा में। देखत है माई, मोटकऊ से बढ़िया एकदम लल्लन टाप पतोह लेके आई ही तोरी ताई। हाँ भैया, नजर न लागइ तोहरे दुनो जने के, जुग जुग जियत जा तोहरे सभे। हे भगवान, ई बुढ़ंची ओनही कोरी होई गई। ओ डार्लिंग, आवा, आवा, आवा अपने कमरा में। हे ओ छिन्नी गाड़ू, हे, हे, कहाँ ओके हमरे कमरवा में लेके जात है चपराही के? हे मोरे मैया, ओ दादा, ई तो हमार सौतिन लेके आई गन। अच्छा मोटका, अब खूब कूद कूद नाचा, ये तू चाहत रहू ना, तू होई गवा। का अम्मा, तू तो और बाहू, एक तो बड़कू इतना गलत काम कई के दूसर मेहरारू लेके आए हैं बड़की जिज्जी के रहत बे, और ऊपर से तू ऐसे बोलत बाटू। बहिनी, तू ना जनबू ई कुल खेला, जा तू अपने घरे। ए, ऊपर पड़े जा बूढ़ा, चाहे तोर बेटवा दू मेहरारू ले आए, चाहे चार मेहरारू ले आए, हमसे कौन मतलब बा? हे नहीं तो हो। अड़ोसी पड़ोसी है बहिनी, सुने जिज्जी का बजिया तो चली आए देखे का भवा, नमाज चिल्लात हैं माई बप्पा। कितना सोहना तुझे रब ने बनाया, हो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, हो मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। छिन्नी गाड़ू, एके डैनिया हमरे बेडा काहे बैठाए है? ये हमार पापा देहे रहन। हाँ, हाँ, हम जानत हई तोहार पापा देहे रहन। जतने के तोहार पापा बेड देहे रहन, उतना रुपया हम तोरे मोबाइल में भेज देत हई। और का का तोहार पापा देहे हन, सब बतावा, हम सबका दाम दे देत हई। मेहरारू लई आई है, अब ये मेहरारू हमरे साथे रहे। तू जा घर का काम करा, जा, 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 हट यहाँ से। ए, जा यार, खड़ी का हो? जा नहीं, अबे देर हो जाए टहल करे में तोहका, जा। अबे तोहे कपड़ा छाटे के होए, बर्तन धोवे के होए। अरे हाँ, गोबरऊ तो बहावे के बा अबे तोहका। ए, जा, जा भाई, बड़ा देर होत बा। का खड़ी होई के यहाँ टाइम पास करत यहाँ? जा निकला, जा। हो, अतना लेट करत हो खड़ी होई के हियाँ, अतनी देर में न जानी कौन कौन काम कई डाले हो तू अब तक। जा, जा, जा भाई, जा, बहुत देर होत बा यहाँ से, जा। हमें तो लागत हम अपने हस्बैंड के समय ना देत रहे, एक मारे हमारे हस्बैंड दूसरे मेहरारू लेके आए हैं। एमे कुल गलती हमारे हवे। अरे मोरे माई, अरे मोरे बप्पा, हमार तो जिंदगी बर्बाद हो गई, हमार जिंदगी झंड हो गई। आहा, अरे मोरे बापा जी, अरे मोरे माई, हमार तो करमवे फूटी गवा। अब तू रोवा चाहे गावा मोटकऊ, अब इहे मेहरारू लियाई है, अब इही के साथे रहब। अरे नहीं हो, ऐसे मत कहा। अगर ऐसे कहबा तो हम मर जाबे जियत में। अरे मोरे भाई। एके लेके जा, छोड़ी आवा जहाँ से लेके आए रहे। हमरे साथे तोहार शादी भई, हम तोहार धर्म पत्नी है। अभी कुल ना हो पाया मोटकऊ, तब तक हमरे लिए तोहरे पास समइये नहीं रहत रहा। जा तब अब टहल करा जा, अब का टेंशन लेत हऊ? अरे नहीं हस्बैंड जी, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दो। हम तोरे गोड़े गिरी, हमें माफ कर दो। आज के बाद हम कबो तोके इग्नोर ना करबे, हरदम तोरे लगे लगे रहबे। हाँ। नहीं, नहीं, हम तुम्हें खूब अच्छी तरह से जानत हई। कबो कबो कपड़ा छाटे जात हई, कबो कबो जात हई गोबर बहावे जात हई, कबो कबो बर्तन धोवे जात हई। तोरे लगे तो हमरे लिए टाइम ही ना रहते। जा, जा, जा भाई, जा टहल करा, फालतू यहाँ समय मत बर्बाद करा, जा निकले यहाँ से। या देखे, हम तोहर कसम खा दे, आज के बाद जैसे तू कामे पर से आउबे, ऐसे हम एक लोटा पानी भर के लेके दौड़ब। हाँ, तुरंत तोहर गोड़ धोब, कपड़ा उतारब, तोहे चाय पानी बनाई के पियाई खियाई, ओकरे बाद प्रेम से तोरे लगे बैठ के अपने हाथे तोहे खाना खवाऊ। जबले तू सोई न जाबा हस्बैंड जी, तबले हम तोहर गोड़ दबाऊ। बस खाली तू हमके एक दाई माफ कर दे, नहीं तो मर जाबे। हाँ, आ गया ने अब लाइन पे। लाइन पे? तोने लाइन पे? ए मोटकू, हमसे बियाह हुआ नाई करे, खाली तोहे सुधारे के ताई नाटक करे रहे। और ई कुल आइडिया देहे रही हमार माई, और ई आइडिया काम कई गवा। अपने गलती के एहसास होई गवा। सासू अम्मा प्रणाम, बहुत बहुत तोहार धन्यवाद हमें सही रास्ता दिखावे के ताई। पति देव जी हमके माफ कर दे, आज के बाद दोबारा ऐसन गलती ना होए। आज के बाद हम तोके कबो नहीं इग्नोर करब। अच्छा तो बहनी, आपो लोग अपने पति के बरोबर ध्यान दिहू। हाँ, नहीं तो हमरे खान आपो लोग का ऐसे दशा होए। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए। करिए और हमारे चैनल पे नया है तो चैनल सब्सक्राइब करिए। और फिर मिलब एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.